कहवा से आवेला पियरिया किनरिया लागल झालर जी। ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। कहवा से आवेला पियरिया किनरिया लागल झालर जी। ललना कहवा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। नैहरे से आवेला पियरिया किनरिया लागल झालर जी। ललना ससुरा से, हो ललना ससुरा से आवेला सिन्होरवा, सिन्होरवा भरल सेनुर जी। अरे निरहू, काहे तू रोवत हो? कवन दुख पड़ गया तुहे? गयो अपने बहिन खिया, वहाँ से रोवत आयो है। का भवा? कुछ कहिन है का तोहार बहिनी कि भगाए दिहिन है अपने घरा से? अरे नाही मोटका, भगाए नाई दिहिन है। हम तो सोचन रहा कि हमरे बहिनी के बेटवा होई, बेटवा होई, लेकिन बिटिया होई गई। कहाँ पइहैं हमार बहिनी इतना पैसा कौड़ी, तब बियाह करिहैं, इतना इतना दहेज लागत है। यही के नाता रोई थन, और काहे रोई थन मोटका दुलहिन? ओ हो हो, अरे राम रे राम, मारिन सबके हौसला पानी में फेर दिहिन। आय, अपने बहिनी से कह नाई पाए रहे कि बेटवा पैदा किहो, का करे खातिर बिटिया पैदा कर दिहिन हा? या मोटका नाम, केउ जानत रहा, केउ अंदर कोठरिया में हलकई देखे है कि बिटिया होए कि बेटवा होए? अगर बिटिया होत तो हमार बहिनी पहले न सफाई करवाई के खराब करवाई देती, नाई पैदा करती, लेकिन का करें? अरे नाही निरहू, ऐसन नाई अद्भुत सोचे के चाही। ई गंवारन के काम हुए दादा, यही नियर कई सोचत हौ। अच्छा उतरो, रोवो ना, उतरो, चलो पानी वानी पियो, हाथ गोड़ धोवो, ओकरे बाद ना अब्बे तनी जिउ ठौरिक होइ जाई। आओ घर मा उतर के, आओ ठंडे पानी भर के धरेन है, अब्बे इहे भर के लेके गयन है नला पह की। आओ पी लियो, अब्बे ठंडा आई जाबो, आओ। या दखिनही जिज्जी, दखिनही जिज्जी हो, ओकर मर्दा गए रहा अपने बहिनिया खिया, ओकरे बाद में नवा साइकिल खरीदिस, लाओ हमरे साइकिलिया चोराए ले चला जाए। अब्बे देखो केतना बवाल करत ही मोटकनी, केतना बवाल करी कि ओकर कौनो जवाबे नहीं रही। अरे नाही दखिनही जिज्जी, जो कहूँ मोटका जिज्जी जान पइहैं, तब पानी पी पी गरियइहैं दादा, हम नाई लइके जाबै। ऐ भागो ललका जिज्जी, तू जहाँ रहत हियो, वहीं ऐसे डरवाई के चली जात हियो। ई नाई कहबो कि तनी झगड़ा बवाल होई तो देखे मजा आई। हाँ हो दखिनही जिज्जी, ई तो तू सहिए कहत हियो, एकदम सही कहियो है, एकदम सही कहियो है। चलो उठाओ साइकिलिया, एक पहियवा तू पकड़ो, एक पहियवा हम पकड़ी था। या निरहू, निरहू हो, कहाँ हो हो? साइकिलिया के चोराइ के लइके गवा? हाँ? के चोराइ के लइके गवा है? सुखे, अभी सही सलामत से कही थन, लइके गए हुआ अगर साइकिलिया हमार, तो सही से बताई दियो, नाही तो आज तोहार हथवा गोड़वा हम तूर दियब, इतना तू जान जायो। हे हमार भौजी, चाहे जतके कसम खियाई लियो, चाहे जतके किरिया खवाई लियो हमसे, हम तोहार साइकिलिया नाई लइके गए हन हमार भौजी। हाँ, हाँ, जानी थन, जानी थन मीठ बोलला हउ दहिजरी पुतऊ, तू ही लइके गयो है हमार साइकिलिया, और केउ नहीं लइके गा है। बनवरिया अइबे नहीं किहिस है, अबहीं नियर निरहुआ खैया गवा है, और तू ही लइके गया है साइकिलिया। हे भौजी, छुए दियो हमार हथवा, टूट जाई हमार भौजी, मार दियो अखिया तो फूट गवा, लेकिन हथवा टूट जाई भौजी, छोड़ दियो भौजी। ई का भवा रे मोटकनी, हाँ? काहे बन सुखवा के मार दिया, अखिया फूटी गवा? छोड़ हथवा, छोड़, छोड़, छोड़। मने 2500 के साइकिल खरीदवाए दिहे रहन कि अपने बहिन खिया जात है, रोजा झोरा लेके पैदल जात रहा। ओ दहिजरी पुतऊ हमरे मर्दे साइकिल चोराए लेके। आज इनके हम तूर तार दिए हथवा गोड़वा। छोड़ा नाई सही सलामत की छोड़ दिया भाई। अरे बड़की भौजी, काहे इतना हल्ला गुल्ला किए ही हो? काउ भवा? बनवारी भैया, तू ही बताओ, तू ही बताओ। अब कल्हिया गया है, अबही 2500 के साइकिल खरीद के लायन है, आई सुखवा दहिजरी पुत साइकिल उठाए ले गवा। हाँ, इहे तरीका होए चाही? जेकरे घरे खाओ, जेकरे पतरी में खाओ, वही पतरी में छेद करो। तू आवत हो दुई जून के जून, खात हो, पियत हो, सूतत हो, बैठत हो, ओकरे बाद नया साइकिल चोरा ले गयो। हाँ, ई कौनो अच्छा तरीका हुए? अरे नाही भौजी, ई तो अच्छा तरीका नाई हुए, लेकिन पता नाई सुखवा लइके गवा है कि केहू दूसर चोराए के लइके गवा है। तू पहिले न मार दिहू सुखवा का, अखिया फूटि गवा। अच्छा छोड़ो हथवा, छोड़ो भौजी, नाहीं तो टूट जाई सुखवा क हथवा। देखत ही एक तो वैसे इतना गरीब है, दूसरे कहाँ से पट्टी प्लास्टर बनवाई? मरि जाए, मरि जाए दहिजरी पुतवा, तब्बे बढ़िया रही। कम से कम हमरे दुआरिया पर आइ के बैठी तो नाई। दूनो टियन जैसे देखी खाने जून होई गवा है, तैसे खाना चाटे वहाँ से चल दी। ई नाई कही अपने मेहरारू से कि नाई है बनाए डार, घर ही खाए ले। वहाँ से हमरे चाउर दाल अधिकार धरा है। दहिजरी पुतऊ, आज इनके मारब हम 12 मंडा फाट जाई। अभी अखिया ही खाली फूटा है। अरे ललका जीजी, बड़ी मजा आवत है हो। फंस गए ये सुखे, चोराए के लइके गवा गए हमरे दूनो जनी साइकिल। अब फंसा है सुखे, आँख दीदा सब फूटी बही गवा। अरे दखिनाही जीजी, तू तो यहने बड़ी माहिर है, हम जनते ही नाहीं रहन कि इतना बवाल खड़ा कइ दिया बाऊ। मारी मोटका जीजी एकदम बवाल खड़ा कइ दिहिन ही। अब तो बड़ी बुराई होई, जब कहूँ अंडा कटाई दिहिन तो और बुराई होइ जाई। अरे तुहूँ भाई, ओकरे एको फुटी कौड़ी भुजावे के नहीं, वो अंडा कटावे जाई, कुछु नाहीं करी, बोली गरियाई, ओकरे बाद चुपाई जाई।